या। ई कौन पड़ाका या? अरे बाबू, पटाखा। हाँ भाई, एक जमाना है, बियाह करे है। पड़ाका ले गए रहो, ई पड़ाका। हाँ बाबू, मंदिर में करे है। अरे नालायक, बापक ना पूछू तू एको दाईं। अरे वही। बे ससुरी कहीं, डेरात हम है, बुताए अपनो जात में है। No, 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 no. अब की जौन अटे ना, छुई जाऊ, नहीं ता बेइज्जती होत है, माचिस बता देत ही। No, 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 no. हाँ, दम तो है ये है हमरे पड़ाका में। जौन ले आई सब नंबर एक के क्वालिटी है। करे हे। कहीं ने बोला दगा तो हियाँ है। अरे तो कहाँ जाई दगावे, बता, बता। तो गाँव ना बाटे के, हमरो गाँव बाटे, हम दगाउब ही दगाउब। हाँ, तो हमरे गाँव करी बगलिए घर ना दगाओ, समझे कि नहीं? काहे ना दगाई, काहे ना दगाई? हम अपने घरे पिछवारे दगावत ही। हाँ, तो हमरे घरे बगली ना दगाओ, समझे कि ना? हमारे भौजी के बेटवा उठ जाता है, बार बार चौंक जाता है, समझे कि नहीं? हाँ, का करी हम, फेंकल ही नहीं हम तोरे भौजी के बेटवा के। तोरे मारे सोवे ना पावत है, समझे कि नहीं? हाँ, तो एक्के गोला दगाए जौन आटे चौंक गवा। ना, तो ये दगे ना चाहिए बस, नहीं समझा ले, खुद दगे ना देब हम। कैसे ना दगाई देबे? बताओ, बता। हम सब गाँव का बहा देब, समझे कि नहीं? कैसे बहा देबे राजू? जानते तू सब पड़ाका दगाओ पाइन नहीं ने। फालतू ना बोला, हमरे पास पता पड़ाका बहुत है। कहाँ बा बाबू? दिखाई दे, एको छुरछुरिया दिखाई दे तू, दिखाई दे एको। का हो? ये तो दगावत है। हाँ। अरे यार, पागल भया का यार तू? पड़ाका दगावे के ना चाही यार। केथा बिना हो, ना दगावे के चाहिए? अब मान ला, हियाँ माचिस से छुआ के भागत आ, ना भाग पाए भाई। हैं? तब तो फिर वहाँ खाने खाने पर्दा फाट के। औरो कुछ फाट सकत है। काहे का, कैसे फाटे? हम इतना होशियार है, छुअते मान ना, 20 फुट दूर जाके खड़ा होई थी। अरे फिर मतलबे का रहत है? पड़ाका ना दगावा भाई, ना पता है, हियाँ चिनगी उड़ी, मान ला तो छानी सानी गिर के भाई, हैं? हाँ। दिक्कत हो जाए। ये भी ना देखा, हम ना दगाए भाई, बाबू जबकि हमरे कहत रहने, बेटवा लै ला 1000-2000, जा पड़ाका लै ला दीपावली का, लेकिन हमका ना बाबू, हमका ये सब ना चाही। समझ रहे हो? ए, देख, के बोलता है वो? समझ रहे हो? जौन दिवाली के दिन ओथा से लाठी डंडा से मार खाए रहने, पड़ाका बिना, एको रुपया पाई ना, आज दुनिया भर के यहाँ ज्ञान देती हैं। ज्ञान ना देते भाई, अब हमार बात तो कब से बुरा लागत होए। बाबू हमरे कहीं देत रहने। अरे। देबे ना अबे पैसवा। नहीं, नहीं, हम दिवाली के झांकत ना रहे ना, जैसे हमका पता नहीं ना, लाठी लाठी हुली जात रहू, तब तो कही बाबू एक पड़ाका भी ना, एक छुरछुरिया भी ना दे दे। सुना। कहो, ई का करता है तू? एका ले जा तू, हम फेंक दे भाई ना, फिर दगा देबे यार। अब ना। देखा कितना प्रदूषण होता, देखा आज घाम ना निकला ना, ये भी ना देख ले। नाहीं, हमरे एक गोला दगउते मान सूर्य भगवान जो ना हेराइन गएन, इतना धुआं पैदा होइ गवा। अरे यार, तोहका का पता, तोहिन अकेले ना दगाए, ढेर जने दगाए ने। अब का बताई, हमार उतना चलता पुर्जा ना, ना पता है, हम अनाउंसमेंट करा दी भाई, गोला ना दगावत जाया। अरे तू रहा जा, हमार पड़कवा दे बताई। का देवे? हाँ। एकरे अलावा और एको पड़ाका बाटे? एक के ना बाटे, देखत है, दुइ ठे बाटे या अभी बचा। एक ही हमका दे देना, हम दगाऊ। कहो, तोरे भौजी के बेटा हो ना? ओकर कान में रुई डाल देब ना। देखा साला गजब आ, तुरंते बदल गया पड़ाका पौते मान, दोनों मिली। कहो, तोरे बाबू कहत रहे पड़ाका के पैसा दे रहे हैं? हाँ, हम देत रहन, लेबे ना भाई। चला देखावा कैसे देत रहन, चला। हाँ, चला, आवा, आवा। चला, तू रहा, हम देख के आवत है। ठीक है। लहसुन बोआ क्या है, एक जने के पता ना है ना कहाँ घूमत यहाँ। अइहें खा के निकल लेंगे तुरंत, बस। छुछुआत होइहें कतौ यारी यारी। कहे रहे जौन इसके लहसुन बोआए दिहा आज, घूमे जिन जाए कतौ। ससुर नाती आवत उनका हम सही करी आज। दिमाग खराब है। बाबू हो। का करे बाबू, आइ के घूम के? अरे यार, काहे इतना बोलत है? जब तोके कहे रहे लहसुन बोवे के है ना? हाँ, लहसुनो बो देबे, लाओ पैसवा दे दे, जाई मेलवा देख के आई। आज कौन मेला देखा जाता है? अरे बाबू, पड़ाका उड़ाका ले क्या मेलवा मा? पड़ाका पर पैसा ना आया। कहो, तू तो कहे कि जौन है बाबू हमरे आधे अखरे दे देते हैं, आज जौन है दुई दाएं मांगे तबो ना दे। अरे यार, पगला गया का? ई तो एक दाएं दुई दाएं मना करे बाबू के हमरे स्टाइल ही अटे, समझत हा? अब भाई देखा, दइ देतन बाबू हमरे पैसा। बाबू, आज लखरा पोखरा के मेलवा आटा है, जाए का देखे? अच्छा, हुआँ जौन लागत है? हाँ, हाँ, तलौना किरनवा, किनरवा। अच्छा, मतलब तू चूना लगावा यार बटन के साथ, है ना? नहीं, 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 चूना ना लगावा है कक्कू, जानता है, वो हम जात रहे मेलवा, कहें जौन आटे, हम घर पैसवा ले ली, चली। नहीं बाबू, ए पड़ाका दगावत रहे ने, उहे कहे हमका पड़ाका उड़ाका ना दगावे के चाही। तो कहेन कि नहीं दगावे के चाही, तो हम कहे हम ना दगाई, हम पैसा वैसा ना लीनी, बिना बाबू के देत रहन हमरे। तो कहेन नाही देते न रहे, कहेन चला देखावा देथन कि ना, उहे आए। कहो? पड़ाका ना लेबे बाबू हम, पड़ाका ना ले, बहुत अच्छा चीज खरीद के लाउब हम। नाही तू जा बेटवा पड़ाका ही लेके आया। आ इनके दुआरे के सामने हुई दगाए हुए दोनों जने। नाही बाबू, हम तो कहा ले। मोहरवा धई देब सारे का, दगा देब मोहरवा। 650 का है, और सब बड़ा बड़ा लेके आया, ठीक है? ठीक है बाबू। हाँ, एक नंबर पटाखा लेके आया। हाँ, हाँ, बड़ा से बड़ा पटाखा लाउब हम। हाँ, ठीक है। देखिया हो, तोरो बाबू न देत होइहैं इस तरह पैसा, हवा ले ले, ले। अरे चला, हम जौन है, जितना तू लावे जाता है, उतना हम फूंक ही डारी। का, तू का फूंकबे बतावता है, दूसरे के चुरा चुरा रखे रहते हैं। ज्यादा बोलता अब तू, कक्कू इनका समझा लिया। तू सही बोलत बा, पिछले मेला पड़ाका चुरावत पकड़ा ना रहू, जब हम रहे मेलवा में। पुलिस वाले मारे रहे तड़ाक तड़ाक इनके वही पिछोड़वा पा। वो तो हम रहे कक्कू को करू, कक्कू को छोड़ाए ला छोड़ाए। हाँ बाबू, हमरे पहुँच गया थाने में, जानता है, ऐसे ना आया। अच्छा, जा तबे बेटवा। तीन दाँव जेल काट के आए। कहते बेटवा? हाँ बाबू। जा जल्दी, टाइम से लौट के आया पटाखा लेके। ठीक है बाबू। हाँ, जा। कहते हे बे हेरू। का बा? कहते बे, दिवलिया बीत गया है, तू पड़कवा का करबे लाइके? काहे का दगाउब ना का? तू दगावत है, हम ना दगाउब, बतावत हा तू। अरे नहीं, हमार कहे के मतलब है ना बे, इतना पैसा पाए है, अब मेला बाटे आज। हाँ। चलो टिकिया चाउमीन खावा जाए वहीं बढ़िया, और एक ठे क्वार्टर मार के रात भर नौटंकी देखी। पगला जा का? हम एमा लेब पड़ाका बस, और कुछ न लेब। जानता है बाबू हमरे कहे यहाँ लाइके तोहरे मुहारे के दगाउब। अरे बे का एकदम जौन आटे पागल वाली बात करता तू। हम कहते पड़ाका रहे जल बर के राख हो जाए और टिकिया चाउमीन खाए लिए हुए देही लागे। हाँ, बात तो सही कहता है। हाँ, अब चला खावा जाए, आए? चला। एक मिनट। अब का भया तोका? भाई देखा तब ना तू एक हमका गोला ना ले दे हा, हम तोका काहे टिकिया चाउमीन खवाई? अरे तो का भला लेबे, हम रखे ही अबे दू ठे। नहीं बाबू, हमरे कहे यहाँ बड़ा पटाखा लेके आए, समझता है कि नहीं? हम ना खवाउब तोका कुछु भाई। जब खवबे न करबे, का करे हम तोरे साथे मेलवे जाब, हम जाते घर। आज नहीं जाते। का तो यार, लिया चला, हम तोका पड़ाका दे दे। ना, हमका पड़ाका ना चाही, तू जा, जानता भाई, हम अकेले जाब। रह जा, हम बाबू से पैसा मांग के आवत है, मेला जाब। पता नहीं कैसे बनाए रहेन, जो निकल निकल जात है। ये ढील ढील बनाए ना हम, मैं खपीच लगावे के पड़े। का भला है बेटा पड़कवा? नाही बाबू। का कइ डाउ पैसवा फिन? पैसवा हेराई गवा। मतलब 500-600 रुपये तोका दिन रे हेराई गवा? तोका पता ना कितनी मेहनत का पैसा आवत है? पता है बाबू, लेकिन हमहू रास्ता में ये बिना घरे आवत ना रहे, हम जानत रहे बिगड़बे तू, लेकिन लइके जात रहे, जेबिया में रखे रहे, पता नहीं कैसे जेबिया फाट रही, गिर गए। ससुर नाती सही से बताओ, झूठ तो ना बोलता है? सही बतावत है बाबू, गिर गवा। साले हमको लगता है तू जुआ खेल रहा है साले, हार के आवत है। जुआ नहीं, फुआ खेल रहा है, बतावत है। तो का मुंह लटका चढ़ी आए बाटू बिना पड़ाका का? तो पैसवा दे दे जाए, दोबारा चला जाए। No, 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 no. ना ले आ। बस बाबू। 500 है, कम है का? चला ठीक है, जाते हैं। और जल्दी लौट के आ, अलुआ बोवाई चाहे। ठीक है। हाँ, या खिंचाए वाला बनवाए के ला रहे, लेकिन उचर गया है। एक काम फिर चली ठोकी ठाकी, पता नहीं कैसे बनाए रहे, ले लेन 200 रुपये ना हो बिना मतलब के। आज का हमारा दिने खराब है साला। करे मेलवा से लाऊ पड़कवा? हाँ बाबू, लाए ही। कहाँ लाए बाटू? कहाँ बा? अरे तो यहाँ जेबिया में थोड़ी लाई, तू कह रहा बड़ा पड़ाका लाया, आवा दिखाई, आवा। चला। या। ई कौन पड़ाका या? अरे बाबू, पटाखा। हाँ भाई, एक जमाना है, बियाह करे है। पड़ाका ले गए रहो, ई पड़ाका तू मेहरारू लेके आए बाटू, आए? हमरे लिए नहीं सही, यहाँ बियाह कैली ने, जौन पैसवा दे रहे, उ हेरान ना रहने, नहीं गए मेला घुमाए है, ओकर बाद कम पड़ गए, हम कहे रुका बाबू से और लहाई के आवत ही। सब हम समझ गए, तोहार पैसे उन्हें रात रहन, जौन हमरे जेबी से चुरावत रहो, सब ही जात रहन, ही पड़ाकन ना। हाँ। बोले नहीं तो तू मारबू ना कटा देबू हमारे गाँव में, हाँ? कवन नाक कटावे का, का शादी बियाह सब ना करतेन का? हम साले बताओ, तू बियाह ना करे तो हाँ कटाओ। हाँ, तो अबन कह दे, का दिक्कत आवे, लिया है, का ही नहीं। हाँ? ये तो शादीशुदा पहले से है, एकर मतलब तू कह के आवत है? हाँ बाबू, मंदिर में करे। अरे नालायक, बापक ना पूछू तू एको दाएं। अरे वहीं जो रहने, एक आध दुइ ठे बेचारन भिखारी हो, नहीं जो नाटे वो कन्यादान नहीं करवा दी। तू तो नाती पियस भाई की बात, तू ही बता, मतलब हमरे घर में रहवैया आता है कि ना? ना है, घर में तो रहबा, तब घर लिया के ना, का करे, ऐसा ही है कि ना? तो साले ये चीज ये पहले न बताए दे हो तू, इनके घरे वाले से बात करी, बातचीत हो तब या कर तू, तब नीक लागत। हमरे घर वाले मनते ना। हाँ, ना मनतन तो हम कहे, अब ऐसे मेला देखे आओ, ऐसे लिया लेब अपने घरे। मतलब गैर बिरादरी हन का जो ना मनतन? नहीं, बिरादरी है ना, फिर गैर बिरादरी से का मतलब है यार? शादी ब्याह में यार, हमार बिरादरी से का मतलब? हर बिरादरी एक समान। गौना में रहे न दइहे के, तोका साले का पता न लाए? के है न रहे दइहे, डाल दे मुँह में बांस, अपने घरे रहिहे, हम दुई प्राणी अपने घरे रह। समझा? चलो ठीक है, जो चला बा। ठीक है, कहत है बेटवा? हाँ। ए, सुना। कहत ही? हाँ। अब बियाह कहीं ले आ। हाँ। तो हम तो कहत ही लिया चला खेतों में चला लहसुनवा, आलू आलू बोए है। तो इकट्ठे फिर आवे, खाना पीना बनवाए फिर। पागल भया का? खेती के काम हम ना करब। वाह। काहे के ना करिहे? अब ना करे है कब? हम परदेस में रात रहे, वहीं रहा। तो लिया के चला जा परदेस भैया, हमरे घर रहे के ना जरूरत है। हाँ, ना है, घरे रहबे। ए, अरे घरे में आओ। No, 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 no. जा लू, दुइनो प्राणी। ना हम रहा न देब। हमरे मारा है, परदेस में रही है हो। बड़ा रुका तोका बतावत है।